अंधियरिया रात रही। चोली चरचरात, साया फड़फड़ात रहा। अब बिल अरे झुमका मंगली ना लियवला, हथवा में दारू चटकेला। गोरी झुमका मांग के देखा, गड़िया में डंडा डावेली। इनके ओठ लाली लेके अइहो हाजीपुर से, बक्सर से बिंदिया बाली मऊ गोरखपुर से। आरा सहरिया से झुमका लइहा, झुलनिया लइहा, जनी भुलइहा ए जीजाजी, अपना छोटकी साली के कनबाली ले अइहा ए जीजाजी। कहो, ई लकड़िया का होई? गाड़ी में डाई जाए। के करे? हमरे। का देखत हा? देखत ही लकड़िया इतनी मोटी है। तो? छेदवा इतने है। चला जाए? मारा भोसड़ी ना, निपुर जाबा। अबे हमका तू जनते ना है, जवन मंतर मारब ना, मोमबत्ती बन जाबे। अरे बाबा, कहाँ बा गोड़वा? लकड़ी से पहले गोड़वे काटी। हट, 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 हट। कहाँ रहे इतना साल? 36 साल से हम तपस्या करते ही। कै साल के अहा? 23 साल के। 13 साल का गांड मरावत रहे? रुका बताई थे। देवरा ढोड़ी चटना बा, हमरे ढोड़ी में 32 जीबी रैम बा। देवर हो दाबन मोर। अरे बाबा, अरे बाबा, माफ कर दे, ऐसे गलती अब ना होई। फिर गलती करबे? नाहे, नाहे बाबा। एक्के फूंक मारब ना, खेचरी बन जाबे। लकड़ी काटा, तुझे लकड़ी काटा। कहो राजकुमार। हाँ भैया। कैसे बाबा बन गया? अरे बहुत लंबी कहानी है भैया, इतनी बड़ी। इतनी बड़ी? सुनबे? हाँ सुनाओ। बैठा बताई फिर। हाँ बताओ। अंधियरिया रात रही। चोली चरचरात, साया फड़फड़ात रहा। अब बिल हेरे ना मिलत रहा। किस बिल? जहाँ तपस्या करत रहे। गुफा, गुफा। गुफा। फिर थोड़ के आगे सरकी। अब इतना बड़ा गुफा इसे झलकुटी से लादा रहा। हाँ। करिया, करिया, चट एकदम। कुछ रहत ना ओमे? अबे अंदरवा ना घुसे। तीर अंदरवा हले। हाँ। दुई दाँव गए, तीन दाँव आए, दुई दाँव गए, तीन दाँव आए। अब के समझ जात रहा। सन पाँच चढ़ के उल्टी कइ दिए वहीं। हाँ। फिर दोबारा हली न पाए, फिर वहीं बहरे बैठ के तपस्या कर ली। बस, बाबा बन गया। और का? अब चली, मोट मोट पेड़ काटा जाए। चला। कहो राजकुमार। हाँ भैया। कहा ना कैसे राजकुमार पड़ा? जब हम झांट भरे के रहे ना। का भरे के रहे? जब हम छोट के रहे हैं, हाँ, हाँ। तो हमार बाबू राजा के यहाँ काम करत रहे हैं। हाँ। तो उनके एक लड़का रहन राजा के, उ मर गया, तो हमका गोद ले ले हैं। तो कहीं लाड़ पकड़े आया है? पूरी बतिया तो हमार सुनब्या। राजा हमका गोद ले ले हैं, हाँ। तो एक दिन खिलावत रहे ऐसे, हो, लु, लु, हो, लु, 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 ऐसे खिलावत रहे। खिलौते ना सब ऐसे, तो मैं खिलावत रहे, तो एक दिन हम उनके मुँह ना मूत दे। हाँ। भोसड़ी वाला घुरवा हमका उठा के बहा दी। तो पेड़ काटे लागे? तब से भैया पेड़ काटे लागे। चल। कवन है रे भोसड़ी के पेड़वा मा काटत है? ए भैया, ये तो पेड़वा बा आवत है। आवे तो भोसड़ी वाले जवन मंतर मारब, लेडीज चड्ढी बन जाए। काटा फिर। काहो काम करने नहीं, तू डेरा ना। ठीक है, ठीक है, झेले। अरे सारे, कौन है रे? हमरे अउते मान ना मानत है बतिया हमार। ऐसा कर भाईवा, हाँ। तू पेड़वा काटा, हमरे लागत बा कुल्ला आवत है हक्के। जल्दी आया। हाँ, ठीक है। कौनो आवत है का? जाई हमहू लुकाए कतो बैठ जाई, ना पकड़े पीली सब। झुमका लइहा, झुलनिया लइहा, जनी भुलइहा ए जीजा जी, अपना छोटकी साली के कनबाली ले अइहा ए जीजा जी। हट। हट, हट। का पकड़, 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 पकड़। अरे। पकड़, पकड़। हट। हट। चल, चल, के चल, वहीं बांध। चल, चल। चला ना, मारा, चल। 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 एका बांधा सारे, कहीं बांधा पहले, एका बांधा। एका बांध, बांध एका। छोड़ दे। ऐसे पीछे हाथ पकड़ के बांध, पकड़ ले हाथ। साले कुछ ले उतना न ते। कुछ ना ले। ई का भाई? छोड़ दे भाई। का चोराए बताओ? कुछ ना ले, लकड़ी काटे यार भैया। केकरे के मा? अरे केकरे के मा हमका ना पता है। का करे काटे? अरे हमको ज्यादा भैया। हाँ, का करे अरे काटे? ज्यादा। हाँ, ऐसे ज्यादा भैया, ज्यादा। साले, मारब साले रे, कुत्ता। भैया, हमको ज्यादा। हमरे तीन ठे मेहरारू है। तीन ठे मेहरारू है? हाँ। साले, केहू एक ठे राखी ना पाओ, तू तीन तीन ठे रखा था। दू ठे नैहरे बाटी, ससुरे बा। अब ना उठे। अब ना आओ। अब दोबारा आए ना? अब ना आओ। भाग, भाग, चले भाग। अब ना आओ। ए, छोड़ का। भैया, अब ना आओ। चल, भाग, भाग।